आज एको कस्टमर आया नहीं। अउती तो कुछ खर्चा पानी चलत हमरो। 1 घंटा से बैठा हने रोड पर। वाह, मनो कोई आवत है। आवे दियो यहाँ तक। ए, रुको, रुको, रुको। का? बताओ। ई साइकिल होए? हाँ, होए। ये साइकिल पे कई जने बैठा सकत हो? एक, दुई, तीन, चार, पाँच, पाँच आदमी। और हम 18 बैठाई दी तो? 18? हाँ, हाँ, 18 बैठाई देब, 18। बैठे न पइहैं 18। 18 बैठाई देब। ना बैठिहैं। बैठाई देब। बैठा के दिखाओ। तो हमार तोहार शर्त लगी फिर। हाँ, लगी शर्त। कै रुपए? कै रुपए? लगाओ कम से कम 100 रुपए के शर्त। चलो, 100 रुपए के शर्त लाग गए। तो निकालो 100 रुपया। लेकिन बैठाई दिया हो। हाँ, बैठा देबे। 18, पूरे 18। ना बैठे हो तो 200 ले लिया भाई। 200 का, हम 500 देबे हो। हाँ, है असलिन। बैठाओ। बैठे 18? हाँ। नीचे उतरो फिर। देखो, हाँ? हाँ। एक छक्का। No, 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 no. दुई छक्का। तीन छक्का। तीन छक्का कितना होइगा? तीन छक्का 18। तीन छक्का 18। एक छक्का, दुई छक्का, तीन छक्का। चलो साइकिल पकड़ो, निकलो। ये तो चूतिया बनाए दिए दादा। छक्का बतावत है ये बार, एक हिजरा, एक इधर, एक इधर, तीन हिजरा, बस 18। बाप रे बाप, 100 रुपया गए हमार दादा। यह देखो लूटंगर का भैया। ए दादा। हाँ। एक बात बताऊ? बताओ। दुनिया मा अइस कौन मशीन ही कि जेमहा बिना रिंच और पेचकस के खुल जाए? बिना पेचकस, बिना रिंच के और कौन सा मशीन है खुल जाए? हाँ। तो हम तो अरे नहीं तो बताए दाढ़ी मोछ जामी है, तू बताए दे। हाँ, जामी तो है, लेकिन हम ना बताए पाए। ना बताए पाए? तो हम बताई? बताओ, बिना रिंच के और कहाँ? ये देखो, बिना रिंच और पेचकस के खुली। अच्छा, ये दाढ़ी बनावे वाली मशीनिया? हाँ, यहू का मशीन कहत है, दाढ़ी बनावे वाली। यह बात। मेरी चढ़ती जवानी मांगे पानी, पानी। मेरी चढ़ती जवानी मांगे पानी, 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 जवानी, पानी, पानी। पानी इतना है, खेल कोई जो नहीं है। पानी, पानी मांगे। ले फिर आ गए। तेरे को का लगता था कि नहीं लौटेंगे?